कि गइन है कि पैसवा आवा देई, जवन रखे हैं चोरौधवा लइ लेई, हमरे मुड़वा थोपे रही। जा, जवन जितना पैसा दे। हाँ। ओ जैसन सोचले रहनी ओइसन धनिया मोर बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। थोड़े छरहर पातर मोट, थोड़े थोड़ बाड़ी, सांवर न गोर बाड़ी हो। सरवा इतना दुपहरिया यहीं का करत या बैठ के, गावत या गाना बहुत? अब का करी, अब दुपहरिया के समय बा है। चला आए बैठा रहे। बैठा, तबे हम घरे भर खोज नहीं आए, कतौ तोहार पता ही नहीं चलत कहाँ गया। अरे, तो यहीं चली आए हो, तू जानत हो हम यहीं जाइत बैठी थे। बर्तन माजत रहे ना, वही माज के खलियाने हैं। अच्छा, बर्तन मजाई बा? कहत रहे हो। ओ नवरात्र कलिया है। हाँ। भूखी रहे बा। भूखी रहबू? सर सामान लिया देता। अब सर सामान भैया देखा, हमें पता ना है सर सामान में का आवत है। हाँ, माई से जाए के, वही माई से पूछ लूहू, का करे के बा, कैसे करे के बा। बड़ा जल्दी आई बा यार नवरात्र। सोचत है भूखी रह जाई ये साल। तो भूखी में सामान आए खूब। वो तो अउबे करे सामान। हम तो कही तू झूठे भूखी रहत हू यार, भूखी उखी ना रहा करे। काहे? हाँ। काहे भूखी ना रहा? भूखी उखी ना रहा करे। जिन देखत ई कौन भाषा अरे है? खर्चा पानी कुल लागत है। तो खर्चा लागत है तो देवी देवता के पूजे में तोहरे खर्चा लागत, ओके में तू डराई गया? वो नहीं सब देत हिन जवन हउवे। अब हम तो जानित ना है भाई केकर देन हवे। अब हमार काम रहा तो सवेरे जाए थे ड्यूटी, ड्यूटी कई के आए थे, ड्यूटिया करत है, तबे देवी देवता देत हन, वैसे थोड़ी न देते हैं। भगवान ऐसे थोड़ी ना है कि हम खाना न खाई, आए हमें निवाला खियाई देही। बतावा। जब विश्वास करबा भगवान के ऊपर ना, सब कुछ हो संभव बाटे। जब विश्वास ही नहीं रहे तोहरे अंदर, तो का पउबा तू? अरे, कितना विश्वास करी? कुल खत्म होत तो चला जाता है, का विश्वास करी? काऊ खत्म होई गया? और तू हऊ, तू भूखी पियासी रहत हऊ, उपवास रखत हऊ, बतावा ले। जात यही अम्मा से कहा तब ना। जा अम्मा से पूछ लो, वही का कैसे का करे के बा है, हमें पता नहीं बा। हाँ। जात यही अम्मा से पूछा। देखा अम्मा का कहत है। जौन कहा, जैसे कहे भाई वैसे करब, तोहार सब इच्छा बा है। ठीक है। हे अम्मा हो। का हो? नवरात्र आइगा, हम भूखी रहबै। अरे तो रहतो न भूखी बहिने, भूखी रहबू और अच्छी बात बाटे इहे। भगवान तोहे इहे भला करें इहे। ते बच्ची से कहे रहो। कहे तो वो तो कहत हियन भूखी रहबू, इतना इतना सामान लागे, तू भूखी रहा इधर रहा के। अरे पागल हउआ, कैसे ना कहे चाहे। देवी भगवती माई के नाम लेवे में खर्चा ना दे जाता ही है। जब मंगाई लू, कुल कैसे दान दे हैं। अब हम काऊ कहबै, वो पता न लियही कि न लियही, अब तोहई एक दाईं कहि देतू तो अच्छा रहत है। चला, हम काऊ देबै है, न लियही तो हम खुद आन देबै है। हाँ, चला ठीक बाटे। काऊ काऊ लागत है? अब नारियल, चुनरी, पूजा के पूरा सामान लागे, और एक सेट हमें कपड़ा लेबै अपना के, और माला जौन चढ़ावे के चढ़ाइब, लास्ट दिन हलुआ पूड़ी चढ़ाइब, और अरे, हलुआ पूड़ी माँ तो घर, तो घरे में भरा बा। हाँ। चला ठीक बा, मैं चली घर साफ सफाई कैली तो मंगाई दू। हाँ, हाँ, चला ये। हम जाती साफ सफाई करे, एक दाईं तनी बोलाई कौन सी कही दे। चला कह देते बा। हाँ, बोलाई कह दू, हम जाती है, ठीक बा? जा, जा। हाँ। बच्ची, बच्ची। हाँ माई। का कहत है दुल्हनिया? अरे वो झूठे भूखी पियासी रही। जा बेटवा, रहाई दे ना। अरे तो 9 दिन कुछ होबो करत है। अरे 9 दिन केतना लागे, बहुत लागे, 1000-2000 रुपया लागे, 4000 लागे, और का लागे है? झूठे भूखी पियासी रहत है। जब इतना कमात धमात है बेटवा, तब का इहे भूखा रहाई दे। कम से कम जे केहू देवी भगवती के नाम तो लेत बाटे इहे अपने घरे में। देवी भगवती नाम लेत हैं। चला ठीक बा, कन्हैया जी बेटवा, जा सामान उमान कुल आन दा। का तोहसे आज कहत रहिन का? हाँ, कहत रहिन है। अच्छा। बेचारी बहुत दुखी होइ गई, तो हमके चला बच्ची का देवान देई हम। चला ठीक बा, तो हम ले आउ। हाँ, जा। जा पैसा वैसा ले लिए घर में से। ना होई तो ले लिहा, हमरे अलमारी में बा, ठीक ले लिहा, जा। अब जानत हऊ, अब उनकर इतने दिन से दवाई चलत है। तो अब वो 9 दिन भूखी रहे के मतलब बा है कि वैसे ना पानी पिए के बा, ना कुछ खाए के बा है। नहीं भैया, पानी पीहन। अच्छा। पानी में केरा लेता, सेब लेता, इहे कुल लेता, संतरा उतरा। धइ दिए, केतना खाई है? चल। संझा सवेरे खाई है। चला ठीक बा है, ले आउब उनका। हाँ, कुल लेता है। ठीक है। जा, अच्छा लेता हो, नहीं तो वहाँ संझा हो जाए। ठीक। जा, ऐसे ना हुआ, जा ले लिहा कुल जौन लागत है, अब फिर पूछ लिहा बेटवा। चला ठीक बा, हम जात है, उन्हाँ से पूछ ले हाँ, जा। कि का का लागे, का का चाहे तोहैं। अब कुल लइया दइ दे, जब उपवासे रहे के बा है, भूखिन रहे के बा, तो भइया रहे, हमें का करे के बा। हमार तो हर काल जाता है, हाँ। खनवा तो मिलबे करे। हाँ, खनवा तो बनबे करे, खनवा तो खाए मिलबे करे। हाँ। खनवा कौनो दिक्कत चला, जाए दे, 9 दिन रही हैं, तो अच्छी बात बाटे। वो जौन बेराम होते हैं, तो बेराम तो नहीं है कम से कम। हाँ, हाँ, चला ठीक बा है। हाँ, जा। ठीक बा, तब जाते हैं, उनसे हम पूछ ले। हाँ, जा पूछ ले और लिख लिहे। ठीक बा, ठीक बा, ठीक, जा। ठीक। कोहड़वा कुल पानी क्या होई है? मारे कोहड़ा रहा खेते में, एको देखात नाहीं। का ढूंढत हऊ? अरे, अरे, वो कोहड़ा तोड़े। कोहड़ा तोड़े? सजवा का आज मन कहत रहा ना, सब्जी और पूड़ी बनाई देई। अच्छा। अरे, हम गए माई के लगे। अच्छा। हाँ, माई बुलाए गए, बैठा रहे। तो माई कहे लगी कि सामान ले आया। का कहिन अम्मा? वही कहिन जौन जौन कहिन, सामान ले आया अपन। अच्छा। हम कहा ठीक बा, हम कहा जाई पूछ ले कम से कम। अब का बजरिया का? हाँ, अब चला जाए, नहीं संझा होइ जाए। अब हे बैठा तब बताई, आवा। ए कुल मार लिलगहवन देखता, आई खा रहे, हमके कुर्सी ले चली, यहाँ बैठी रहे, बैठे। ए सरवा, हम त खेते में पहुँचबे नहीं करित कभन सरवा के। का बुआ, का जूता बा है? कहत है? हाँ। वो 5 किलो सेंदाना ले ली है। और 4 किलो चीनी ले ली है। अच्छा। 3 किलो साबूदाना ले ली है। अरे तो का पेट हउ मड़ा रहो है, 9 दिन में इतना खाई ले जाबू तू? अरे तो 9 दिन भूखी रहा भाई, अब खाए पी। 3 किलो साबूदाना ले ली है। हाँ। और फल ओल ले ली है, एकाक पेटी हमार मन कहत ना सेब ले ले, और एकाक पेटी केरा ओरा इकट्ठे उठाई लेता। हाँ, खाई जाए। ना, सस्ता पड़ जाए। हाँ, और पूजा उजा के सामान, धार, अगरबत्ती, कपूर, रोरी, रच्छा, ये कुल चाहे। अरे तो का महीने भर के राशन मंगवावत हऊ का तू? अरे नाही, 9 दिन में खतम ना होए। हाँ, जब कौनो काम कही जाए तब तू कहू बीमार है, बीमार है। अब वैसे नवरात्रि भूखी भी दे तो कम नाही है, ताना मारत रहत है। अब इतना खा पिए तब शरीर बनी रहे कैसे ही? अरे शरीरिया वैसे बनी रहे, जब तू हमेशा जूजू जियाए रहबू त का होए? का जियाए? हाँ, जब नवरात्र आइ गवा, जब भूखी पियासी के समय आइ गए, तब लगू तू यहीं कहती, वहीं कहती, माई के लगे दौड़े, हमरे लगे दौड़े। हाँ। न लियावे के रहा, सीधे से कह, न लियावे का, मनो मन करत है। अरे नाही, अब माई कह देवा, तब लियावे के परबई करे। नहीं। लेकिन हम कहत यही है, हाँ। तू जाया त गाड़ी कइ जाया, तब उहीं भर के लइके आया, ऐसे लइके आउबा ना, गाड़ी दू चक्का, ये सब कहें का मेहरारू बरधा है, काहे इतना खाए? हाँ, उ तो कहबे करी। तू जानता ही है, तोहार मेहरारू खब्बू हवई, खात है। हाँ, ओकर जीभिये एके हाथे बाहे त खाए ने। ऐसे कैसे कहत है? हमार जीभ इतनी बड़ी बरधा है का? खाली, ऐसे ना बोला करा। खाली खाना खाए के कह दे, तब खाली नाक बिचकही। अब वैसे फालतू सामान कह दे तो खूब मंगाई मंगाई खाई। अब नीक लागत है ना, अब काउ करी? नीक लागत। लेकिन देवी माई के भूखी रहा, अब उनकर आशीर्वाद शक्ति रहे तो और आगे चल के बहुत विकास करबा। उन्हीं के देनी है जवन आज इतना हम तू अमीर है। अरे हम तो कबहूँ देखबे नहीं के देवी माई तोहरी। तू सब मानत हऊ, पता नहीं कैसे। नाई देखे है ना, उहे पूजा पाठ करी थे तबे देवी माई तोहरे संगे संगे आइन। तबे इतना कमात धमात है। ठीक बा? ठीक बा, चला भैया, जब कहे है तब माई, लेकिन कहत हन माई बताए दू बाद में। हाँ, कि बस भेज दे है, सामान लिया भाई। चला ठीक बा। जाई? है तो कुछ पैसा वैसा रखे हो, दे दू। चला घरे दे। हाँ। कुछ का बस 100-50 बा मेरे लग। कमा तू है, मेहरारू से पैसा मांगता, लाज नाहीं आवत तोहरे। अरे 100-50 में का होई? आवा चली तब दे। जाना था कुल खर्चे तो होता। चला। चारों ओरी सरवा। आया। चली यार, अब इनहु जाई सामान ले आई ना, सरवा रात हुई जाए। ए माई। का भैया? अरे, तू पता नहीं कैसे हम पतोहू लियाइ देहे हऊ। का भा? खाना खाए के कहा, हाँ। तो नाटक करत ही। हाँ। अब मंगाए हैं फल फ्रूट एक बोरिया। अरे मोर माई रे, इतना का करी? पेट है मड़ार हवे। ए भैया, बतावा। इतना खाई ना है? हाँ। अरे बाप रे बाप रे। बतावा ले। और कतौ ऐसे देखू है, एक एक बोरिया सामान आवे, उहो 9 दिना बिदे। अरे भैया, महीना, 9 दिना के राशन मंगावत हैं, महीना भर, साल भर के मंगाई लेत हैं। के जन पे नैहरे पठवइया होय। नैहरवो भेजत हिन का? अरे, आप कथी इतना खाई नहीं है, भैया, 8 दिन में। अरे मोरी बापा रे बापा। 9 दिन खाली काहे भाई, आठे दिन खवात है, नौवें दिन तो सब खाना खाइ लेते हैं। नौवें दिन खाना खाइ लेते हैं ना? हाँ। लगत है तब भेजबे हैं ने। नैहरो जाए वाला। हाँ। राय दे, कह दे हम तबे इतना हमरे पीछे पड़ी हैं कि मंगाई दे, मंगाई दे। अब जब कहिहन ना तो एक एक किलो ले आवा करा। हाँ, अब का कहिन जानत हऊ? हाँ। कहिन है कि 5 किलो शक्कर, हेई, हाउ, कुल 2-2, 3-3 किलो, ई नाहीं कहिन कि आधा किलो, पाव किलो ले आए हैं। नहीं, वो 5 किलो भले लिखाए हैं ना, तू 1 किलो शक्कर ले लिहे, 4 दिन के ले लिहे। हाँ। और फिर ये मूंगफली के दाना ले लिहे, आधा किलो है। हाँ। ऐसे थोड़ थोड़ लियउबे, तो नैहर कैसे जाबे करे? हाँ, नैहर कहाँ भेजिन पाई? ओ अपने खाई नैहर देई, काहे से ओइमे ये, आउ हमहू सबे बाटी है, हमहू सबके थोड़ थोड़ मिले है। हाँ। आ जिने मिले है, कम से कम। हाँ, जिने मिले। कम से कम काम चले। हाँ, कम से कम उनका कमवा चल जाए। हम सबका, हम सब तो भूखी तो रही ने, हम सब तो केवल खाना खाए वाले मनई है। बेटा, हम सब खा लेबे, पेट भर जाए, का होए है। लेकिन जौन सेबवा उ केलवा मंगाए हैं, उ का होई? उहो थोड़ थोड़ लियाया है, ज्यादा जिन लियाया है। देखा, बाद में ताना न मारे, कहीं कि एक एक पेटी मंगाए है, बतावा। अरे भैया, उ तो मेहरारू काम हो गया है। आर्डर लगा देंगे, न सोचिए कि उनके पास माई, हम जाई देखी, अबहीं बुलाए रहीन, गए हैं, कहा हमका सामान वामान बताइन, हम कहा कि जाई पैसवा रच के दई देतीन। मैं कही कि गइन है कि पैसवा आवा देई, जवन रखे हैं चोरौधवा लई लेई। तब जा, जा। हाँ। तब जा, तब तो ठीक बा। नाहीं कुल हमरे मुड़वा थोपे रही हैं। जा, जवन जितना पैसा दे, हाँ, उतने सामान लिया। उतना ही सामान लिया आउब, हाँ। वो बहुत चालाक है नो। हाँ, तो अब सही बा। हाँ, फल फ्रूट खाई बतावा, अनाज छोड़ के फल फ्रूट है, मोटाए भी दे। हाँ, मोटाई ही। छोटकी हाथी बा। हाँ। चला, चला, ठीक, हाँ, जात है, फट से लाई ले पैसवा। हाँ, जा, ले लेना है तो भाई हो। ठीक, ठीक, ठीक बा। जा।